बाबू, ये का करे हैं? ए भैया, ए भैया, अरे तू काली, तू दुर्गा, तू माता। अरे राम, बहुत जोर, बहुत जोर पियास लग गई है भैया। तनी पानी उनी पिलई चली, देखी हमार पतोहिया कहाँ बा। जब तक पतोहिया के ना देखी तब मने हमार जियरा पता नहीं कैसे होए लागल। अरे बड़ा गरम पानी बाटे यार, इतना गरम पानी बाटे, पूरा अलंजर पलंजर हिल जाता है एकदम। जा ये जिलेदार भैया, तुमको कहत रहे भैया कि बोरा और नीचे करावा, तनी पानी ठंडा जाए, ठंडा जाए, लेकिन नहीं मानेस लौंडा। देखा तो कितना गरम गरम पानी देता है, ऐसे पानी देत बाटे जैसे हीटर उटर पर रखा रहे पानी भाई। अरे राम, चली देखी हमार पतोहिया का करत है भैया। अरे राम हो, हालत खराब हो जात है ऐसे घूमत घूमत। देखत ह गोरू चौवा बेचारन जौन है पूरा ऐसे एकदम परा है बिना खाए पिए। एक तो हमारे की पतोह है उजरंतिया, उलट जाए, जर जाए, आग लग जाए, जब देखा तब घर में घुसुरी रहे। अरे राम, अरे भैया, अरे कहो पतोह रानी, अरे कहाँ चली गई भैया? आवा तनिक देखो तो कैसे हालत हो गई यार। अरे थक गए इतना दूर टहरत टहरत। अरे, अरे कहो पतोह रानी, अरे घरवा में उलट गऊ का हो ए भैया? आवा नहीं बाबू, का चिल्लाता है? आवा, आवा ए भैया, आवा। बहुत जोर समझ ला। गोड़ का चिल्लाता बाबू? हम जाते ब्यूटी पार्लर में। अच्छा भैया, तू ब्यूटी पार्लर में जाती है? हाँ, अब भगाई का कोर डाल दे, लखा हम जाते ही। ए भगवान हो, देखा था भैया, पतोह रानी हमार जाती है ब्यूटी पार्लर में। अच्छा। हम चली गोरू चौवा का अब करी बुढ़ापा आदमी, हे भगवान। बाबू, अच्छा रहा, जा तू बैठा रहा, हम जाते खुदे डाल देते हैं। हाँ, हाँ, जा भैया, जा। जाई भाई दे, बुढ़ापा कहाँ परेशान होई, हम ही डाई दे, बुढ़वा कुछ न कह पाए। अरे राम, हमार पतोहिया, हमार पतोहिया पता नहीं का लगावत है, इतना सुंदर लागत है, इतना सुंदर लागत है। मना कहा था हम जौन हमार पतोहिया लगावत है, हम लगाई ली। बाद में चलते ही लगाओ, देखब कैसे लागी थी हम। चली देखी हमार पतोहिया बैगवा में का धरे है, पता नहीं का का रखे बाटे। बैगवा एकदम पीला है। चली देखी तो तनिक हमहू एकदम सलमान खान एकदम लागे लागब भाई, जब तनिक मेकअप वेकअप कर लेंगे नहीं तो हम जाएंगे समधियाने, समधिन हमार देखेगी हमको तुरंते एकदम फ्लाइट हो जाएगी, एकदम इम्प्रेस हो जाएगी। पतोह रानी, हम जा रहे हैं। हाँ, तुम्हारा मेकअप वेकअप, थोड़ा लिपस्टिक उपिस्टिक, काजर वाजर लगाएंगे, उसके बाद फिर एकदम एकदम टापो टाप लगेंगे। चलिए देखी भैया, कहाँ गई पतोहिया धई के बैगवा हमार। अरे राम हो, एक तो पता नहीं कहाँ, अरे राम, और हो, हमारे पतोहिया देखी का का धरे बाटे। अरे राम, मेकअप वेकअप सामान धरे यार। जा, ये बता रानी। देखा, मुझे ये अब हम लगाऊंगा एकदम, एकदम ऐसे एकदम सलमान खान लागूंगा अभी मेकअप करने के बाद। हाँ, तो हमार पतोहिया कौनो कहती सावत तो नहीं है, नहीं वही देखी तो जर जाई, कही बाबू हमरे एकदम बौराई का है। हाँ, हमार सामान मेकअप के जौन है इस्तेमाल करत है, बड़का बुढ़वा हो गया है तब लिपस्टिक लगइही, काजल लगइही, फेनन लवली लगइही। पता नहीं का हुआ। ई का आटई भैया हो? ई कैसे है? जैसे पेंसिल उंसिल रहा है, जैसे ABCD लिखा है। ई का? ई तो करिए करिए चलत है। हाँ? अच्छा, अब समझ में आय। हमका लग रहा है ई काजल ओजल है। देखो, अभी हम काजल ओजल लगाता हूँ, एकदम सलमान खान लगबै। हाँ, अउ का? हमें तुमको इतनी ये मोहब्बत करते हैं, ये तुम्हें हमसे इतनी। ई का, ई तो चलाइन बंद कइ दे, ई कैसे? तुम्हें से इतनी मोहब्बत करते हैं। जमाने में तुमको हम इतनी। देखो, हम कितना अच्छा लगने लगा हूँ। अभी मान ला, जैसे हम समधियाने उमधियाने चला जाबे, तो हमार समधिन हमका देखी, कही, "आहा, बुढ़वा एकदम जवान होइ के, I love you, आ बुढ़ऊ," ऐसे बोल दी। तो देखो, हम कितना अच्छा लागत है ना। हाँ, तबे तो हम सोचे थे कि हमार पतोहिया इतना सुंदर कैसे दिखाता। तो तबे तो हम समझी नहीं पावत रहे। हाँ? और हमार पतोहिया का का धरे है? ई सब का जनी का रखे बाटे? ई कैसे लगावा जात है? हाँ? ई कैसे लगावा जात है यार? ओ तेरी की, ये मतलब इसको दबाते हैं तब उसके बाद निकलता है इसमें से क्रीम उरीम है, लिपस्टिक उपिस्टिक लगाती है। तब भाई तो इतना अच्छा लौकबे करत है, सुंदर सुंदर एकदम मस्त। हाँ, देखा तो है, तबे तो हम देखा लगाए कितना कितना सुंदर लागे लगी, कितना गोर। आहा, ऐसे हमार पतोह रानी देखी हमको नहीं। अब बाबू बहुत अच्छा लागत है। का बताई, गइया डाल दे भुखान यहाँ। ई सब पता नहीं का जने का हमार पतोहिया 13 मेल क सामान ही मेकअप का धरे रहत। ई का आटई, देखी लगाई तो। एकदम हम, एकदम देखो, एकदम सुंदर लागे लागे ही, तब एकदम सुंदर। एकदम हमार पतोह रानी देखी हमको कही, "हमार बाबू आज कैसे इतना सुंदर लागे लागे न हमार बाबू।" तो हमार पतोहिया देखी ना, एकदम ललचा जाए कही, "हमार बाबू इतना सुंदर लागत है ना।" हमार पतोह रानी देखा, लिपस्टिक उपिस्टिक लगाए हुए देखा, अरे जा। ला, खाई ले, जैसे बुढ़ऊ झुरान जाता है कि तुमहू झुरान जाती है। मारू जी। आहा। आई, ई का, ई टूटी। अरे राम, अब हमार पतोहिया कौनो कति देखत त नहीं है, नहीं कहीं हमार बाबू हमार तोड़ डाइन लिपस्टिक ही है, तो बड़ा, अबहीं हमार पतोहिया देखी तो एकदम गरमाई जाई। हमार बाबू। हम कितना सुंदर लगने लगा हूँ। देखो, हमारा पतोह रानी देखेगा आज, कहेगा हमारा बाबू कितना कितना सुंदर लग रहा है। आहो, हम तो एकदम ऐश्वर्या राय देखिए, एकदम एकदम फिदा हो जाएंगे, कहेंगे, "देखो बुड्ढा कितना अच्छा लग रहा है।" हाँ, पतोहिया हमार कौनो कहती सावत तो नहीं है, नहीं हमार पतोहिया देखी हमको भाई बड़ी मार मार दी भैया। तो भला कि ई कहाँ से रहनी, ई निकर गयो, अब का होई? ई कौनो कहती लगा रहा? एका तो हम जाने नहीं पाए भैया, कौने में रहा ई। और जा, हमार पतोहिया, पतोहिया हमार कहाँ गई? कहूँ देखात तो नहीं, नहीं देखी तब वहीं बहु मारी, बहु बवाल हो जाए। हम एकदम, आहा, एकदम हम सलमान खान लग रहा हूँ। हमारा पतोह रानी देखेगा हमको, तुरंत कहेगा, "बाबू, बाबू, तुम बहुत अच्छा लग रही हो।" एकदम मजे में आहे। हाँ, पतोहिया हमार लेकिन आ जाई ना, बहुत बात गड़बड़ा जाई भैया। तो पतोह, तुम्हें से इतनी मोहब्बत करती। बाबू, ये का कर रहे हैं? का करत है मड़हिया में घुसुर के? ये हमार पतोहिया आई का यार? अरे राम, अब वही देखी, कहीं इधर पूरा घर कहाँ जा? जवानी होता है। ए? हमारी मेकअपवा पूरा खोल ओल दे है भैया। बाबू, हाँ। हुआँ देवलिया में तू का करत है? ओ, अरे, तै नहीं समझ पाउबे, पतोहरानी, यही गर्मी लागत है ना, यही से हम झोंका का हवा लेत हैं। का हवा लेता। बाबू। हाँ भैया। वा देखा दुअरवा के आई बा, मनई बोलावत है ओका। कहाँ? उठा पहले देखवा दो। हाँ? अरे बाप रे, पूरा हमार मेकअप तू खराब कर दे। आई का मुँह में लगाया है? पहले इधर आवा, इधर आवा। ए भैया, ए भैया। पहले बहिरे से तुमका हम बताई। इधर आवा। ए भैया, ए भैया, ए भैया। अरे, ए भैया। मेकअप हमार खराब कर, तू कितना मेकअप खराब कर। अरे, अरे भैया। अरे, ए भैया, बचाओ ना। अरे, बचाओ। अरे, बचाओ ना। अरे, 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 बचाओ ना। ए भैया, अरे, तू देवी हो, तू लक्ष्मी, तू काली हो। अरे, ए भैया, अरे, मेकअप हमार खराब कर दिया पूरा। ए भैया। पावर लगा है, हाँ? ए भैया। अबे, करा था भैया, भैया। ए भैया। देखा, देखा हम कितना सुंदर लागत है ना? कितना सुंदर लागत है, कितना सुंदर लागत है। भाई दा, भाई दा, भाई दा, हाँ? ये दांत मार क्या करता? ए भैया, तू काली, तू दुर्गा, तू माता। ए भैया, चिल्लावा, माफ कर दे, ए पतोहरानी, ए भैया, भैया। ये काहे का मेकअप छुए तुम्हारे? का बताइए भाई, जानू। अनहरू तू बौराई गया है? हम सोचे, हम सोचे तनिक देखी, हमार पतोहिया, हमार पतोहिया इतना सुंदर लागत है। हमहू सोचे 2% लगाई ले। कि महू लगाई देखाई। हमहू सोचे 2% लगाई ले। बुढ़िया हमहू का मर गई, सुंदर दिया जंजाल कर गई है। ए भैया। बुढ़वा की इतना चश्मा, चार आँखी चश्मा लगाया। लुरियाई देवे। बुढ़ऊ नहीं था। अरे भैया। बनावे तोरी बुढ़ऊ। अरे भैया। हाय, हाय देवे। अरे। ज्यादा मेकअप कर। अरे, ए भैया, ए भैया, ए पतोहरानी। ज्यादा, ज्यादा हमका क्षमा कर दे। का करती हैं? चुम्मा रहा, चुम्मा। आन्हर भा, हाँ? अरे, अरे, ए, बचाओ। मारी नहीं का? अरे, काहे हमरा बाबू मार रे? देखा, अरे, यार, का बुढ़ापा मार जावत यार रे? हाँ, जब तोहार माई मर गई ना, तो बुढ़वा देख ले, छतियान बच जाए। अरे बाबू, हिया बाबा, बाबू हो, अइया तो, कहाँ, कहाँ तू भगा जाता? हमारा अरे, हमारा बाबू मार जावत भी है। पगला के भी। हाँ। देखा पहले, हम कितना सुंदर लागत है ना? हाँ। तू इतना मार खाया तब वही पीछे पड़ा। अरे, देखा। बचावत है। हाँ, घर जाता है। बाबू हमरे हमका मारे, हम लाठी लाठी तोहका मारा। परेशान तो हम तुमको चाटे खा, जाओ के बाद। हम तुमको अपने घर से निकाल दूंगा। भागा नहीं, कब तक भागा? जाई देखिए हमारे बाबू, हाँ। बाबू के लिए आए आई। भागा रहे घरे कब तक नहीं, आज पेलाऊ बाई जा बनाई देबै, खाया। बाबू, रुका रहा बाबू, आवत ही, आवत ही बाबू हम। हाँ, जा पकड़ा बाबू के। जा बुढ़ऊ, दहिजरू के नाती, जीव के जंजाल छुट गया, जानो भैंसा से मोटान हन के मोटाइन के आग लग गवा है। जांगर एक पैसा ना, हमार भाई बम्बई से लिया सामान दे तो मेकअप करे बुढ़वा परेशान धरा है। जा आज घरे कब तक नहीं है, हम बने के ना दे, भैंसा हवाई बने के दे, खाए बुढ़वा ही।